खन हमार जियरा सन पाट गए। का बा बहिनी, बतइबो तो? दीदी, हमार बुढ़िया हम्मा बहुत मारिस, मार के घरा से निकाल देस। दीदी, ई घरा गौवा छोड़ के हम जाइत है, अब कब्बो ना आइब दीदी। आय, वो बुढ़ंचिया का एतना बड़ी हिम्मत! अबहीं कल्हियाँ हम्मा उठा के पटके रही, और आज तुहें एतना मारिन है। आज उन्हें बूढ़ा का हम छोड़ब ना, ओका ई मरे के जून होइ गए, लेकिन वो कब्बो सुधरे ना, अपने आदत से बहुत मजबूर है। दीदी, कुछ रुपया धरे हो तो हम्मे दे दियो। अब हम ई गाँव छोड़ के जाइत है दीदी, अब कब्बो ना आइबे दीदी, हम अपने नैहरे जाइत है। ए बड़की अम्मा, हमरे अम्मा का बहुत मारिन है, बहुत मारिन है दादी। मारत, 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 मारत जब जानिन कि हमरे अम्मा मर गइन तब छोड़िन है। बहुत मारिन है बड़की अम्मा। डराइस ना झिनकिया, तै डराइस ना, और ना तुहें कहूँ छोड़ के जाए क है। आज वो बुढ़ंचिया कहिया छोड़ब ना हम, आज ओके गटवा बालिन देबै। हे चमेली, चमेली, हियाँ आओ तो, देखो तो झिनकिया के सथवा काव किहा है ई बुढ़ंचिया। का हो दीदी, काहे गोहार मचाई हो? अब वो बुढ़ंचिया काव किहिस? देखत हो बहिनी, देखत हो, झिनकिया कौन दशा किहिस बुढ़िया भतार काटी। अरे ये हमार दइयो, ई का होइगा झिनकी तुहैं? ई तोहरे अखिया अखिया में का होइगा ददई? ई सब का होइगा तोहरे सथवा? तोसे का बताई बहिनी चमेली, तू तो हमरे घरा का हलिया कुल जानत हो बहिनी। आज हमरे बूढ़ा अम्मा बहुत मारेन बहिनी, बहुत मारेन, और मार के घरा से निकाल देन। ओए बुढ़िया के बहुत हिम्मत बढ़ गया है। अबहीं कल्हियाँ दीदी कहिया उठाए पटक दिहिस है, और आज तुहें एतना मारिस है। आज उन्हें छोड़ब ना हम बूढ़ा कहिया। चलो दीदी, चलो चला जाए तो, आज वो बुढ़िया कहिया छोड़ा ना जाए, मार के लंबा कइ दीन जाए। चलो हो, चलो चला जाए। कैसे तू सही कहा थियो, वो लाते देवता हुए, बाते से ना मनिहैं। चलो झिनकिया, तू चलो हमरे सथवा, आज उन्हें बूढ़ा कहिया छोड़ा ना जाए और तीनों जनी मिलके मारा जाए। नाहीं बड़की अम्मा, राय दियो, वो बुढ़िया बड़ी डाइन है, हमरे सब मामा हियाँ चला जाबे। अरे नाहीं भैया, तू रोओ ना, अब केहू के मामा घर से नाहीं पार होत है। आज वो बुढ़िया कहिया छोड़ा ना जाए, मार के हाथ गोड़ तोड़ दीन जाए। 12 बरस की उमरिया, बलम मारे तिरछी नजरिया। 12 बरस की उमरिया, बलम मारे तिरछी नजरिया। देखो, देखो, ई करकचिन के, केस बैठ के गाना गावत ही एतना करकच कई के। ए बूढ़ा, गाना बंद करो, आज तहार बियध नकचान है। जवन तू सबका मारत हियो, बादर राना भई हो, आज तहार पकड़ टंगरिया, अब्बे पटके देत है तुहका। का रे भतार काटिन का? काहे गोहार मचाई हो? सुख से गवहू नाई देती हो। हे बुढ़ंचा, देखियो हम्मे गरियाओ वरियाओ ना, अतना बड़ा हमार गाँव है, लेकिन हमसे केहू बाझत नाई है, जस तू हमसे बाझत हियो। हे बूढ़ा, आज तहार बियध नकचान है, सम्हरी रहो तू। चली जा भतार काटियो नहीं कहे, नहीं तो भाई झिनका कहिया मार के भगान है, और तुहू दोनों जन का अब्बे मार के तोहरे नैहरे भगाए दीत है। अरे, ई हमार लतवा देखत हियो? अरे, हमार लतवा, अब्बे ही लतवा से तुहें दोनों जन का कचरित है। कहो बूढ़ा, तहार जबान अतना बढ़ गया है, अब्बे तहार गटवा दबाए के मारिन डारित है तुहका हम। छोड़, छोड़, छोड़ रे भतार काटी, हमार गटवा छोड़। छोड़बो ना भतार काटो, तो लियो। चलो झिनका, चलो भाग चला जाए। ये बुढ़िया बहुत दबंग है, न तो हमहू दोनों जन का मारे। जब ये कहियो सोत रहे तब आवा जाए, तो गटवा दबाए मार डारा जाए। हम सब तो भाग के जाइत है भैया बहिनी लोग, लेकिन तू सब बिना वीडियो का लाइक किहा और चैनल का सब्सक्राइब किहा ना जायो। और हाँ भैया बहिनी लोग, ई वीडियो का पूरा देखे के लिए आप सबका दिल की गहराई से आकाश भर धन्यवाद।